हाँ बे यार, बड़ी जोर लैट्रिन लागे सार। अरे, चला चल, अरे, का बताई, बड़ी परेशानी हमें। एक तो सार प्रधनवा हमार लैट्रिन नाहीं दिस, पटीदारे क हमरे दे दिस, सार विरोधी रहा, इन्हीं कहूँ बैठ जाए। बड़ी जोर लागे को बैठ जाए, का, का, का। परेशानी है। यार, कहाँ से साला, ये पता नहीं चला अपने को लैट्रिन। अरे भैया, क्या हुआ हो? अरे भैया, कुछ नहीं बाबू, कुछ नहीं। अरे यार, देखा तो कुल वो आज जो तबाह ओकरे बाद कुल दीवार घेराए, ओकरे बाद तू यार। अरे भैया, घरे लैट्रिन ना है बाबू, का करी? बाबू, का किए? चला आए। खा डारे हो, पैसा प्रधान तो दिए रही नहीं है। अरे हमार प्रधान सार बनवइबन के यार, विरोधी पार्टी रहा, हमरे पटीदारे दे दे, सब में नाहीं दे। सबका तो दे, तू अगर इधर दे, हमार कार्ड दे, कहे तू का करबो लैट्रिन, कितना के मनी है, दुइये मनी हो। तो का वगैरह लैट्रिन में जाके करा करो। अरे तो हम थोड़ी ना जरूरी भैया, करे। अब नाहीं, बहुत जोर से लाग रहा, चला आए नहीं यार। ये कौन बात थोड़ी ना होता है। भैया का करी, कह लिया जो यार, बड़े जोर से नहीं, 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 चल निकलो, चल निकलो, उठाओ बड़ी जोर से लाग भैया। कौन बात नहीं, निकलो, उठाओ, उठाओ, उठो, अरे उठो। भैया, भैया, नहीं, नहीं, नहीं भैया, उठो। अरे हो गया भैया, यही में। नहीं, बस, अब हो गया। हम कह ले, अरे राम। यार, उठो ना। यार, तो यार, दिमाग नहीं खराब है, उठो ना। बस भाई। उठो, चलो। मर्दे सामी तू हूँ, एक बात करते हो, बेफालतू में का हो कहीं। आओ यार। चलो। देखो भैया, देखो भैया, एक बात बताएं। मूड़े क बोझा तो रुक सकत है, लेकिन ई बोझ नाहीं रुकत। अरे तो यार, का रे, वो मैं बोआ मत देखा था। अरे वो भैया, तो का करिए, मने बताओ, कपड़ा खराब करी? तो भैया, वो खेतवा खराब करी नहीं है। अरे तो का करी भैया, खेतवा में केन तो दोरो ओरो नाहीं कर रही है, हम नाहीं केन बेइज्जती तो नाहीं भय। ठीक है। यार प्रधान हमार लैट्रिन खाई गए, एंटी पार्टी करा, हमें लैट्रिन दीस नाहीं। तो ठीक है, कब चलो प्रधान किया, हम और चली जाए। चलो। ठीक है, चलो एक ठीक है, चलो। हाँ, चलो। चलो तो बताई जाऊंगा। चलो। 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 चलो प्रधान से बात करेंगे। चलो, चलो। आओ। और बाबू प्रधान, जय राम। जय राम, जय राम। ये बताओ प्रधान बाबू, हाँ। ये हमरे खेते में लैट्रिन करते हैं, जहाँ कुल मुरई गाजर कुल बोआ बा। हाँ। अब ये बाबू कहा थे कि प्रधान एंटीबायोटिक हुआ है, हाँ। और हम लैट्रिन नहीं दी, तो बाबू काहे नहीं दी? सबका तो मिला, इनके काहे नहीं मिला? बाबू, सब हमें वोट दे रहा है, पैसा लेके वोट दे रहे हैं। तो पैसा लेके वोट दे रहे हैं, तो पैसा लेके वोट दे रहे हैं, तो हमें लैट्रिन नहीं देबो? कहाँ दे दे, जो पैसा तो वहीं वहाँ से दे रहे हैं ना। अपने घर से दे रहे हो? और कहाँ दे रहे हैं? मोदी दे रहे हैं। मोदी दे रहे हैं, उससे पहले हमसे पैसा नहीं ले रहे हो, पैसा लेके तब तो है ना, मोदी कितना दे? 12,000। अरे भैया, मोदी 12,000, तू डायरेक्ट 12,000 थोड़ी, ये सेक्रेटरी खाए, सब मिलके खा लेते हैं, लगे कितना हो? अरे जौन तोहरे घरे कुछ नहीं रहा, मोटरसाइकिल दो दो लियो, बोलेरो, ट्रैक्टर कसवाई लियो, घर बनवाई लियो, आवास केहू देबे न किहो, खड़ंजा उखरा है। ये अपने मेहनत के कमाई बनवाए ना। मेहनत कियो है? और का? बजट मोदी दिए रहे। अरे मोदी बहुत सबके अकाउंट में, और सबके काहे ना भेज दी? तो तू सब प्रधान है? अब वो देख लो कितना प्रधान है, सबके लेके भेज दिया अब है। प्रधान है क्या? ठीक बा, क्या हम प्रधान ही लड़े। अरे तब दाल भात के बनाओ, हाँ, पता लगी। ठीक बा, अब आओ वोट मांगे हमारे। अरे तो हर एक वोट से हार जा। क्या सही? चलो, अरे, जमानत जब्त हो जाए। अरे, जमानत जब्त हो गई तो पता लागे ना, तब पता लागे दाल भात करिए। लड़े, लड़े। हाँ, दूसरे के सबका हलवा लागत है, दूसरे के देखे में सबका नीक लागत है। दोस्तों, वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करो, शेयर करो और चैनल को सब्सक्राइब करो।